काटे रहा, काटे रहा जल्दी जल्दी। काटत तो हई, और कितना जल्दी काटी? अरे दीदी सही कहती है, मेकअपवा करे के बाद चेहरा एकदम खिल जात है, दिमागवा फ्रेश हो जात है। अरे मटकी, तोर मेकअप भवा कि ना अबहीं? मटकौ, हियाँ धान काटे आया है कि ब्यूटी पार्लर खोल के बैठी है? अरे ई का भा सढ़ुआइन का, अरे कैसे उल्टी परिन? अरे दीदी, अरे दीदी बचावा, अरे दीदी बचावा। ई तो ट्रेलर रहा भैया, पूरा मजा तो भैया अबहीं बकिए बा। आज के वीडियो भैया बहुते मजेदार बा, पूरा वीडियो देख लेबा भैया तो हंसत हंसत तोरे सबका पेट पिराए लागे पूरा। लेकिन भैया वीडियो देखे से पहले जे चैनल पे नवा हुआ भैया तो हमरे चैनल का सब्सक्राइब कर ले जा। हाँ भैया, वीडियो के नीचे ऐसे लाल लाल बटन होए, हाँ ऐसे दबाए के ललकी बटन ओका करिया कर दे जाए, ओकरी बाद में ऐसे ऊपर वाली घंटी दबाए दे जाए। घंटी भैया जरूर दबाओ जाए। ए शायद भैया वीडियो के नोटिफिकेशन सबके लगे ना जाए पावत बा, तो ओकरे लिए भैया सब जने भैया मोबाइल में यूट्यूब पे बनवारी काका कॉमेडी जब बोलबा ना तो फट दनी हमार नई नई वीडियो सब आई जाई। चुलबुलवा का माई, का करे लागे रे? ए सढ़ुआइनिया, अरे का करे लागा घरे में घुसर के तोहन? जा तोरी मेहरारू के, कहन तनी भिनौखे चला, जल्दी से धान वान काट के चला आवा जाए। अब दुपहरिया में घामे घाम होए लागत है। अब एन्हन पता ना का करे लागे, घर में घुसर गए। अबहीं तनी निखरबे ना करिन दोनों बहिनिये। अरे ए मटकी, चले जल्दी धनवा काटे, लेट होत बा। निखरत यहाँ मटकौ कि नाय? पे जब आ जाब हम ना, तही हंसियो तुम्हें बखड़ियाई देब। मटकी, ए मटकी। जा तुहूँ जैसा हया, एक्को घंटा भा नाय चाव चाव मार करे लाग्या। आ जीजा सही से मेकअप नाय करे दिहा। चल बहिनी, कौनो बात ना, तो वही खेतवा में मेकअप वेकअप कर लिया जाए, जानिस? मटकौ ई सज धज के बराती जाती है, हाँ? चले कहे धान काटे हो, देखा इनका दुइनो जनिक। सोने के झुमकी बाली पहिर के, अब पर्स टांगे निखरी है जैसे बराते जाए कहे इनके नानिक। अरे तो तैयार ना होई का वैसे भिखमंगियन खान वैसे चली धान काटे? अरे राही में पे आ जात के चार मनई देखिए तो का कहिए, वैसे चलब तो। करे मटकी, ई बताओ, ई लाली लिपस्टिक लगाए के सज धज के के जात रे धान काटे? ए, पूरा गांव के मेहरारू जाती है वैसे धान काटे। इनका देखा दुइनो जनी का, चली यहाँ मेकअप करके धान काटे। अरे तो गांव भर के मेहरारू वैसे है ये तो वहाँ बदरे खान। अरे मेकअप करे लायक मुँह हुए तब तो मेकअप करिए। हाँ दीदी एकदम सही कह दिया। अरे यही गौवा का मेहरारू अस है ये ना है कि जौने रूप सकल देखे लायक होए। अरे दीदी अपने दुइनो जनी है पूरे गांव सबसे अलग, सबसे सुंदर अपने सब आई जाना। हाँ बहिनी, हाँ, सही कहत है। अरे, तू बड़े घर के हो अपने सब, तो सुंदर तो रहा जाए। जान ले, हीरोइन उरोइन फेल है अपने सबके सामने। हाँ, तोहरे दुइनो जनी तो रहा विश्व सुंदरी, बाकी सब मेहरारू हैं कुकुरी पूँछ। हाँ, बताई, ये सब मेहरारू तो हम आज तक अपने जिंदगी में नाहीं देखेन। अरे, देखबा का, पूरी दुनिया में हमरे सबसे सुंदर केहू है ही नाहीं ना, का देखबा? पूरी पृथ्वी पे जाना हम ही एक ठे सिंगल पीस है। हाँ, सही कहत यहाँ। पूरे दुनिया में तुहिन सबसे बड़ी बैलर यहाँ। तहिसे बड़ी छछंदी और तहिसे मोट मेहरारू ए पूरे इंडिया में का, पूरे दुनिया में ना होइहैं। का कहत तू भाई के? अरे कुछ ना रे, हम का कहब? हमार कौन हिम्मत बा कि तोरे बारे में कुछ कहब? हम चलबा धनवा काटे कि यहीं खड़ा रहबा, हमार मुँह तकबा? हमारी तो मार चौचियाल रहा कि चला जल्दी, चला जल्दी। हाँ चल जल्दी, अब लेट ना कर जानिस। और ई बेगिया में कुछ भरे है रे का? रखे इस दाना पानी के ताईं कुछ का? अरे बहुत बढ़िया किहिस रे मोटकी, जौन रख लेस कुछ खाए पिए के ताईं, नहीं तब घामवा में प्यास लाग जात काटत काटत। चल बहुत बढ़िया किहिस, चल। घर में डाल आए रखे हैं, ये हम अपने पास से जाने, ये हमार मेकअप का सामान बा, इनका घर में डाल लेके चली। दा तरी मेकअप की, ए अबहीं और मेकअप तोर बाकी बा। अरे, एक दाईं हमरे सबसे जौन गलती होइ गई रही ना पिछली दाईं, वो गलती अब की थोड़ा करा जाए। पिछली बार गोहूँ काटे जब गवा करा गा, मेकअप कुल बहि गा रहा हमरे सबके, पूरा चेहरा खराब होइ गा रहा। यही दाईं अब की हमरे सब एडवांस में तैयारी करके चलत ही। अब की मेकअप वेकअप बहे तो फिर से मेकअप वही कर लिया जाए हमरे सब। हाँ जीजा, अब की हम तो घाम में ज्यादा काटा बाटा ना जाने। घाम होए लगे तो हम ना कटवा देना जीजा। हाँ, घाम में पूरा चेहरा बेकार होइ जात है। जा तोरी मेहरारू रे, धन्य अहा तोहरे दुइनो जनी। मेकअप कइके चलती हैं धान काटे, धान काटे से इनके चेहरा खराब होइ जाए। आ हियाँ हमार पूरी जिंदगी खराब होइ गई बा, ओके कौनो उहे नहीं ना। अच्छा जीजा, चला जल्दी, जौन काटे खुई काटा, नहीं तो पे घाम वाम होइ जाए तो हम जाबो अब ना। हाँ, जा वहीं अकेले काटा। हाँ, हाँ, काटे रहा, काटे रहा जल्दी जल्दी। काटत तो हई, और कितना जल्दी काटी? जैसे हमसे बनत बा वैसे काटत हई। अरे चुलबुला माई, तनी फुर्ती से काट रे, जल्दी जल्दी काट। देखत है अभी पूरा खेत परा बा काटे का। और सढ़ुआइन हो, तनी तुहूँ हथवा तेज से चलावा। अरे कैसे काटत यहाँ तू मजे मजे एकदम। अरे जल्दी जल्दी काटा, तोहरे सब बहुत स्लो काम करता है। अरे इतना धीमे धीमे जो धान कटबा तोहरे सब, तो 1 बीघा काटे में 1 महीना लगाई देबा। ये लगा ज्यादा बोला ना जाने, तोहरे देह में ज्यादा फुर्ती हुई ना, तो काटे तो ना अकेले। अरे सबसे जितना बन पाए वैसे काटा जाए। बनी तो आराम से काटिस। हाँ दीदी, जैसे हमसे होत बा हम तो काटत हई का। पैंटवा हमार बह जात बा का? अरे मटका, तू मेकअप देखत यहाँ कि धान काटे आया है? ए लखा, ज्यादा हमसे चौड़िया बोले ना, अब्बे नहीं दी, हंसिया से फेंक के मारब ना, मोछे ओछे कट जाई। इतना मेहनत से मेकअप लेके आए रहे, कुल मेकअप बह जात बा, इनका मजाक सूझत बा। अरे मटका, खाली मेकअप होई कह के जीबू कि खाए ताए अन्नो चाही? कटबू ना तो का खाबू, कटहर? काटत तो है, का बैठी थोड़ा है, जैसे हमसे बनत बा वैसे काटत है। अरे मटका, तू काटत का है? तू बस गिनती करवावे आया है कि हमहू काटे गए रहन धान। अरे बड़ी माई हो, अरे दीदी, ये धान वान हमरे बस के नहीं ना। अरे राम हो, अरे मोरी अम्मा, ये धान वान हमसे ना कटाए, गलती होई गई। अरे राम हो, मेकअप हमार कुल बह जात बा। तो चली रही मेकअप के, काजल लगाए के धान काटे। खेती बाड़ी ऐसे ना होई जात है, ऐसे ना खाए मिल जात है। मेहनत लागत धान काटे में। चली रही मेकअप कइके, क्रीम पाउडर पोत के, काजर पोत के आए रही। वाह देखा, वाह देखा, एक्का घंटा ना भा, काजर पाजर इनका बहिगा। वाह देखा, बिलार अस होई गई। ए दीदी, मेकअप कुल बहिगा पसीनवा से। अरे बहिनी, हमारा तो कुल मेकअप बहिगा। इतना मेहनत से मेकअप कइके आवा, कुल पसीने पसीना होइगा। चलो दीदी, फिर से कइ लिया जाए मेकअप, हो जानो। एक बार चलो कइ लिया जाए मेकअप। हाँ बहिनी, हाँ सही कहत है। आओ एक बार और मेकअप कइ लिया जाए, ओकरे बाद काटा उटा जाए। ए सुनत है? अरे सुनत हई, हम देखत हई, सब कुछ करत हई। अरे दुइनो जनी कलाकारी देखत हई यहीं बैठ के। जवन मॉडल के तोहरे सब कटौनी करती है ना, यस पूरी दुनिया में केहू ना काटत होई धान। अच्छा सुना, तू काटा तब तक हमरे सब जात हई, थोड़ी मेकअप वेकअप कइ लिया जाए ना। कता पूरा मेकअप हमरे सब का बहिगा। दीदी चला मेकअप करा जाए का, जीजा से पूछती है। चला जल्दी से मेकअप करा जाए, नहीं पूरा चेहरा अपने सबके बेकार हो जाए। बहिनी हाँ सही कहत है, और जल्दी मेकअप कइ लिया जाए थोड़ी, कब्बे फिर काटा उटा जाए जौन काटे के होई। हाँ, अब एक जाए कुछ चेहरा सही भवा। पूरा दीदी सही कहतिया। मेकअपवा करे के बाद चेहरा एकदम खिल जात है, दिमागवा फ्रेश हो जात है। हाँ, वही तो लागिन हीरोइन। अरे जीजा, तू का हमारा ईंट के ताकत है? अरे बहिनी, तो उनका छोड़, और थोड़ी क्रीम और लगा ले तो, वो फेयर एंड लवली लगा ले, बहुत बढ़िया लागे तोर। अरे मटकी, तोर मेकअप भवा कि ना है भाई? मटका हियाँ धान काटे आया है कि ब्यूटी पार्लर खोल के बैठी है? आप ही हमसे ज्यादा रोबिया के बोले ना, मैं नहीं तो ये खेतम तुमका कचर के मारा जाए। अरे चुलबुला क माई, आवे जल्दी कटवाए ले रे, हम तो यहाँ कहत हई, नहीं तो बे लेट हो जाए रे। देखत है घाम निकले वाला होइगा बा। अरे बे घाम होए लागे बहुत तेज, अबे काटे न बने फिर। तो काटत काहे ना आया तू? हमरे सब का लखता बैठ के वहीं। अरे जल्दी आओ रे काटू आओ, का बताई अकेले थोरो काट लिया, बहुत धान बा अबहीं। ए अबहीं एक्को पहटा नाय पूरा भा बा रे, अबहीं पूरा खेतवा परा बा काटे का। जल्दी आवत जा कटुआवा जल्दी जल्दी। अरे काटा जीजा, आवा जात बा हमरे सब। ए अकेला केतना काटी, काटत तो हई। अब की तो हमहू चली फेयर एंड लवली लगाए काई काटी, तोरे सब की नाय। अरे जीजा तू मजाक करत है, काटा काटा आवा जात बा हमरे सब। अरे मोरी माई हो, अरे मोरी अम्मा, अरे दैया हो। आप कहाँ रहता हरे तो नन, जल्दी जल्दी काटे रहा, काटे रहा, काटे रहा फटाफट, वहीं पूरा खेत परा बा। अरे राम हो, काटत तो हई, काटत तो हई। अरे मोरी माई हो, करिहइया एकदम पिरात बा। अरे मोरी मैया, अरे दैया हो, अरे मम्मी, अरे मोरी माई हो, अरे राम हो। काटे रहा जल्दी जल्दी, गाना ना गावा तोहरे सब। देखा था अबे घाम निकरे वाला बा, खूब तेज घाम हो जाए तो अबे गति हो जाए। काटे रहा, काटे रहा जल्दी जल्दी, फुर्ती से काटे रहा, हाथ चलाए रहा, चलाए रहा फटाफट। अरे ई का भा सढ़वाइन का, अरे कैसे उल्टी परिन? अरे दीदी, अरे दीदी बचावा, अरे बहिनी बचावा, अरे हमार बहिनी का हो गया तैका? अरे मिर्गी आइ गई का? ए बहिनी, ए बहिनी उठो, अरे का हो गया हमारे बहिनी का? अरे मोरी मैया, अरे मोरी दीदी, अरे मोरी माई हो, अरे बहिनी का हो गया तैका? अरे का हो गया बहिनी हमारे तैका? ओहो भैया, ये हमार सढ़वाइने नौटंकी तो नाहीं करती बा? अरे बहिनी, ए बहिनी, ए बहिनी, बहिनी हो, ए बहिनी बोल, उठो। अरे हमार बहिनी बोलत काहे ना? ए बहिनी, बहिनी। ई हमार सढ़वाइने बेहोश होइ गई बा कि यार बेहोशी के नाटक करती बा? मैं तो लागत है धान कटावे के मारा सढ़वाइन नोढ़राए हैं। हाँ, सोचे तो होइए कि लावा बेहोश होई नाटक कैली और धान ना काटे के पड़े। ओ बहिनी का पता? अरे ना देखते हमारी बहिनी का होइया? अरे हमारी बहिनी उठो, ए बहिनी उठो। रुक जा, आवत है, आवत है। बेहोश होइ गई ही का सढ़वाइन? रह जा, रह जा, आवत है। अब्बे लेके आवत है वह सुअरी गुहा, और फिर सुंघाउब जैसे अब्बे तुरंत होश में आ जाइए। अरे, अरे बहिनी, अरे बहिनी, होश आइगा तुमका? हाँ दीदी, हाँ, हमें होश आइगा। या देखा, सुअरी गुह के नाव लिहन, इनके होश आइगा। एके मतलब नौटंकी करे रही सढ़ुआइन ना। बतावा, धान कटाए के मारा, वो देखा, बेहोश होइ गई।